हम कोइलरिया के जाइबे लाला मुनिया के माई, हम कोइलरिया के जाइबे लाला मुनिया के माई। तू चल जाबू नैहरवा, हम चला जाइब ससुरारी, ए लाला मुनिया के माई। खाई जहर मरी जाइबे लाला मुनिया के माई। जहर खाए काहे मरबो दहिजरू क पूत, नास काटू, दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहे तो अब्बा हमहीं मारी डारब। का होई गे हो दखिनहा, का होई गे लड़के के ऊपर इतना खीस परी है दादा? हाँ, का होई गे, काव कई दिहिस हऊ? मने काव कई दिहिन है? हाँ, एक काव कई दिहिन है दहिजरू क पूत। मने वही गड़ही में लोटा लोटा सलोनिया के मारिन है, भोकाड़ छोड़ छोड़ आग रोवत रही। ई उच्छिन काटा हरदम उपद्रव नाधे रहत है, हमार जियब दुश्वार करे रहत है। न जानी कौन पाप हम करे रहन, जौन ये हरमियऊ पैदा भये है। अब भागा बहिनी, एक घंटा से हमरे लगे बैठा बाय, कब सलोनिया के मार दीस है। ये माई नहीं के बहुत झूठ बोले लागी हैं। तू विश्वास नाहीं मनती बड़की जिज्जी, वह बैठा है, बैठा है वह, पूछो वनही से। हाँ, हाँ, मारेन तो है, मारेन तो है। हमहू के चिढ़ावत रही, खटमुच्छन, खटमुच्छन कहत रही, तो हमहू धई के हुमुक दिहन है। कहो माई नहीं के, काहे ओका चिढ़ावत रही हो? हाँ, नाहीं अम्मा, झूठ बोलत है, करे डउआ, अम्मा पहले निपटैया, निपटैया कहत रही, तो हमहू ने खटमुच्छन, खटमुच्छन कह दिया ना, तो अम्मा मारी ना। काहे तू मारे हो, हाँ? काहे मारे हो? जब मुँह से चिढ़ावल होत रहा, तो काहे मारपीट करे हो तू? काहे मारे हो का? उ तुहे चिढ़ाइस, तू ओका चिढ़ाए, वही बात खतम रहा। तुहे भगवती माई लूट के लेके जा, काहे हो तू का मारे हो? तुहे भगवती माई लूट के लेके जाए, दहिजरू पूत तोहार खटिया निकरे। हैं? जैसे तू हमें भूजत हो ना, ऐसे तोहार आल औलाद तुहे भूजिहैं। हाँ, जान लियो। का हो दखिनहा बहिनी, हाँ? अपने पेटे के लड़िका के ओकरे बा में तू यह मेर के टूटा सरापत बाटी बहिनी, हाँ? कुछ होई गे ना, तब पछताए रही, ओराई, जान लियो। होई जा ललका जिज्जी, हाँ, हम यह वबा काटे से आजी जाई गई, परेशान होई गे बाटी। जब देखो तब हमारी जीव जराए रहत बाय। जाते कहूँ बूड़ धस मर जाते, फुर्सत पाइत हमहूँ। एकरे चलती हमार आत्मा दुखी भय रहत है। रोज कहूँ न कहूँ से वरहन मिला रहत है। कलिया चिखुरी बाबा के गा है, बछिया खोल दिहिस है। हाँ, सारा दूध पी लिहिस है, वनहू वरहन लेके आ रही। का करिए न हैजा कटऊ के? हाँ, बाली दे ये न। यह लियो। अरे नीके करे जाओ तो सबके बेकार लाग जात है। एक घंटा से वो बछियावा अम्मा अम्मा करत रही, अब गयन खोल दिहन, पहुँच गया अपने अम्मा के लगे, नहीं कौन बेकार काम कर दिहन। नहीं, नहीं, तू कुछ करो ना, खाली एक तसला हुरी लियो और गाँव भरे में घूमो, लफुआगिरी करो, जौने कच्ची तू पैदा भय हो। भूजो खाओ तू हम्मे, लड़िका नाहीं तू हमार दुश्मन हो, कान कौन पाप करे रहन जौने तू उच्छिन गाड़ऊ तू पैदा भयो है। अच्छा हे दखिनहा हे, अब बहुत होई गे, चुपाई मारी लियो। हाँ, काव केकर वरहन कई दिए बा, के बहुत नीक बा हो, के वरहन देवे लायक बा? और जे वरहन लेके आवे ना, तेका हमरे लगे भेज दिया करो। जब गर्ज लागत है सबके ना, तो सब यही लगे दौड़ के आवत हैं। लड़िका हुए बदमाशी कई दिहिस, केकर लड़िके बड़ा नीक बाटे, हैं? चुल्हई के लड़िके बड़ा नीक बाटे, हैं? आमे के पेड़ इतना कुल लगाए रहन, कुल उखाड़ उखाड़ फेंक दिहिन है। अब तो हम नाई गए उनके घरे वरहन लइके। और हमरे कलुआ जो कहूँ छींकी देत है ना, तो सबके वरहन होई जात बाय, हैं? अरे दाई उखड़ परिहैं, मर जइहैं, धस जइहैं सब जने। बढ़ाओ बड़की जिज्जी, बढ़ाओ, बढ़ाओ दलिद्दरऊ का, तुही इनके तो मन बढ़ाए हो, तबे तो और बौरान जात है। हाँ, तो जे वरहन लइके आवे, तेका हमरे लगे भेज दिया करो, तेका हम देख लिया करब, लेकिन आज के बाद हमरे लइके कुछ कहियो ना। हाँ, नहीं हमसे बुरा केउ होई नाहीं, जान लियो। बड़की अम्मा, तोहरे हम्मे ठू सहारा है, नाहीं यह गाँव के मनई और हमार अम्मा हम्मे जिए न दिए। जाए थे यहाँ से कहूँ घर दुआर छोड़ के हम चला जाबे। घर दुआर दहिजरू के पूत बादे में छोड़ो, चल के उठ के चलो खेते में धान बैठवाओ। तू खाई ले बच्चा हमार, हाँ, और जाए के कापी किताब खोल के पढ़े बैठो। ये घामे में जाए खेते में काम नाई बाय, हाँ, हम बाटी जाए के बैठाई देबे। तू घरे रहो, कहूँ जाओ ना। अरे बड़की जिज्जी, तू काहे नाई हमार बतिया समझत है? अबही नाई करिहैं तो कब्बो नाई करिहैं, जान लियो। जैसे बड़े जने घूमत हैं यहर वहर, वैसे एनहू होई जइहैं। बियाह गवन होई जाई, आन के बिटिया आई के ओकरे बाद में हमरे घरे भोगी। दखिनहा, तू वही के पीछे हाथ धोए के परी रहत हू, ये नपटहियो से काहे नहीं कौनो काम करो तू? हैं? तीसरी कक्षा पास होई गई, में चाय बनावे ढंग नाई है इनके। अच्छा दखिनहा, कुल बात छोड़ो, आओ तुहू समोसा वमोसा खाई लियो, ओकरा में चल के चलो धनवा वनवा बैठाए दो, नहीं बूढ़ा बा और खीस परिहैं। खाना पीना नाई खाए के ललका जिज्जी, हाँ, ले आओ कहूँ से हमें जहर माहुर दे दियो, खाए के मर जाई, यह कोढ़ियावा का हमें मुँह न देखे के पड़े। हम जाइत बाटी यहीं, इन्हीं कोढ़ियाऊ के खियाए दियो, डेढ़ा भर जाए इनके। चलो बच्ची, चला जाए यहाँ से, क्यों यहाँ शहरधारी नाई बाय, चलो। जा बड़की जिज्जी, तुहू ओका झूठे बोले लागत हू। बिना खाए चली गए, रतियो नाई खाए, पेट पिरात रहा, या जुनियो नाई खाए बाय। जाती नहीं, ये टिबियहियो के बड़ा रिस फारत बा। हाँ, चाहे भूख लागी खुदे अइहैं खइहैं। रिस खाए आपके और माई खाए नवाब के। तू खाए ले बच्चा हमार, हाँ, कापी निकाल के ही पढ़े लिखो, कहूँ जाए ना। ठीक है बड़की अम्मा, हम कहूँ बड़की जिज्जी, अपनहू सब चला जाए, बहुत देर होइ जाई। हाँ, चलो ना, अब बूढ़ो मरे लगिहैं। देखो मोटकी के, अभी देखाए नाई परी खेते में। हाँ, 24 घंटा में 20 घंटा तो नहीं, हरदम खइही के सुझान रहत है मोटको भैंसियो के। 1 घंटा हम्मे आए होइ गए, मोटको भैंसियो के अबहीं जून नाई होत है। के हुए मिर्गिया हऊ, हाँ? के 24 घंटा में 30 घंटा लाग रहत है? के का कहत रहे हो? अरे ददई, तू ना चिढ़ो, तुहे नाई कहत रहेन, हम अपने भैंसिया के कहत रहेन। ओकर आदत बहुत खराब होइ गया, केतनो खियाओ ओकर अघाव होत नाई। सिखाओ ना तू हम्मे, हाँ, तुहे हम बहुत अच्छी तरीके से जानित है। दिन भर खाबो, तोहरे देही लगते नाई है, दूसरे के देख देख के बरा जात हो। अच्छा चलो जिज्जी, हाली हाली बैठाए लिया जाए, छुट्टी मिले, खड़ी रहे काम नाई चली, चलो। अच्छा, अब तोहरे सब जनी आए गए हो तो हम जाई चौराहा चाय पानी पी I. सभे कहत रहा कि तूफान आवा वाला, जाई देख आई कहाँ तक पहुँचा बाय। चुपाई मार के धनवा बैठाए लियो, नहीं अबही खेतवा में तूफान आई जाई। अबही घर से आधा घंटा नाई भवा चाय पानी पी के आए, फिर चहासा होई गए। सही बनवारी भैया, जो भौजी तोहरे ऊपर इतना चाप ना चढ़ाए रहे ना, तो तू न जाने काव कइ डारो। बड़की भौजी, हमरो धनवा बैठावे के बाय। हाँ, जाने रहो, बिहान हमहू उखाड़ उखाड़ के पानी उनी कुल चलाए दिहे बाटी। अरे बैठाइब काहे नाई सुखे भैया, जब तू हमार बैठवावत बाटे तो हम तोहार नाई बैठवाई लेबे। अरे भौजी, ऐसे सूखे सूखे बैठाई जाई, अरे कुछ गाओ वो। अरे सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। कि हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। अरे सोने की थारी में जवन परुअस्यो, जवन परुअस्यो हो, जवन परुअस्यो। सैया मोरे जेवै अचर के छैया, हम जोगिनिया बनबै ना। ओ सैया मोरे गाड़ी के आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। देखत है बड़की जिज्जी, हाँ, मारे घाम के बाय डोकरहिया बुढ़िया किनाई देखात बा कि मरत है, लाओ जाई पनिये दे आई। अरे बहिनी, बिटिया कत्ती गए रही, जात रही बाजार करे बूढ़ा, हमरे सब घरा नाई बाटी, के जाने चली गए हुए। अरे ललका भौजी, तुहूँ एक आध गाना गाओ, टाइमिये पास होइ जाई। अरे रात दिन बरसे सवनवा, नयनवा से नीर बहे ननदी। रात दिन बरसे सवनवा, नयनवा से नीर बहे ननदी। नीर बहे ननदी हो, नीर बहे ननदी। रात दिन बरसे सवनवा, नयनवा से नीर बहे ननदी। अरे पिया निरमोही मोरा सुधियो न लेवे, सुधियो न लेवे, मोरा सुधियो न लेवे। अरे कैसे धरी मनवा में धीर हो, नयनवा से नीर बहे ननदी। कैसे धरी मनवा में धीर हो, नयनवा से नीर बहे ननदी। नीर बहे ननदी हो, नीर बहे ननदी। नयनवा से नीर बहे ननदी। रात दिन बरसे सवनवा, नयनवा से नीर बहे ननदी। ओ देखा नौकी पतोहिया डेरात नाही, केहू से लजात नाही हो। जब से आई ससुरा घर होई गई एकदम निडर। हो सटर सटर बोले, हो सटर सटर बोले, मुहवा पीरात नाही, केहू से लजात नाही हो। हो देखा नौकी पतोहिया लजात नाही, केहू से डेरात नाही हो। अरे वो तो करे मैया मैया, कबो करे ना रसोइया। अरे वो तो करे मैया मैया, कबो करे ना रसोइया। ओ कबो घर में बनावे दाल भात नाही, केहू से डेरात नाही हो। अरे बतियावे लागे बतियावरात नाही, केहू से डेरात नाही हो। बैठाए होइ गई धनवा कि नाही सब जनी? हाँ बुढ़ंचा, 10 बीघा खेत एक्के दिन में बैठ जाई। कहतो शरम नाई लागत है एकरे बुढ़िया के। तोहरे सबके उमरी में हम रहेन ना तो 10 बीघा खेत अकेले बैठाए डारत रहेन। एक ठो मनई मजूर नाई करत रहेन, जानियो। तोहरे सबसे कुछ नाई होइ पावत है। अरे काकी, झूठ ना बोलो, तू 10 बीघा खेत एक दिन में अकेले बैठा डारत रही हो। अब का बताई तोहरे सबके, तोहर माई जियत होती तो बतौती तुहैं, बतौती तब हम केतना काम करत रहेन। अच्छा चलो सब जने पानी पी लेत जाओ। आओ लाए है बूढ़ा, हवा देखो मेड़िया पे एक एक पैकेट पार्ले बिस्किट लाए बाटी, उहे खाई लियो, पेट भर जाई, पानी पी लेबू तो भुखियो नाई लागी सब जन के। तू खाओ अपन पार्ले बिस्कुट, हाँ, मोटका देवी चली घरे, तोहार धान वान नाई बैठे उठे हैं, जानियो। ए हो देखो, 4 घंटा से घाम में मरित बाटी, और या बुढ़ंचो पार्ले जी बिस्कुट लेके आए बाटी। कल्हियाँ कहे रहे न कि घुघरी छौंक के ले आयो, तो ओका नाई लाए पाई हैं, पार्ले जी बिस्कुट लेके आई हैं। अरे बड़की अम्मा, रिसी ना करो, देखो हम समोसा लाए बाटी, तुहू कत्ती और मम्मियो कत्ती। खाए नाई रही मम्मी हमार, हम कहन लेके चली समोसवा दे दी, नाई तो और रीस बरिहैं। का रे दहिजरक पूत, तै अपने मम्मी और बड़की अम्मा कत्ती खाली लाए, हम्मा कत्ती कुछ नाई लाए का? नाई ललका काकी, तुहू कत्ती लाए बाटी, हाँ, तुहू कत्ती लाए बाटी। अब अम्मा हमरे नाई खाए रही खाना, तो हम कहन और रीस बरिहैं, ऐसे अच्छा लाओ ले चली दे आई। देखियो दखिनहा, केतना तुहे मोहात बा। ला भैया, ला दे दे, ला जल्दी जल्दी खाई लेई, भूख लाग बा बहुत तेज। आओ भैया बाबू लोग, तोहरो लोग समोसा खाई लेओ, हमार धान बैठवाई देओ, आओ जल्दी जल्दी आओ।